निकरियो हो? कोई घर से नाहीं निकरियो? दूध दही खूब नीक लागत है। हाँ, खूब दूध दही नीक लागत है। अउ घी लगाई रोटी खायो, खवाई तुका सबका, खवाई दादा। तसलवा के उठाई लइगा, तसलवा के लइगा? अरे का बताई? हाँ। लेव खाओ, ना हम मरेन ना छुट्टी पाएन। लेव खाओ, खाओ महारानी, खाओ। हाँ, ले आई, हम काजू बादाम लगाई दी तब खाबो। काजू बादाम लगाई दे, खाओ चाहे धस जाओ, खाओ चाहे धस जाओ। ए भाई, हाँ। एक बात बताऊ हो। हाँ। हाँ? हाँ। करिया भाई, हाँ। एक बात बताऊ। हाँ। या कटहरवा तू बोया हो? ई लाग है तो हरे है भैया। हाँ? ई फरा है कटहरवा, एक्कौ दिन नाव नाहीं लिहो। अरे तो भैया ले जाओ, आपके कोई बाहर है यार? हाँ? बाहर नहीं है, तो हरे हो। वहाँ कहा दादा, तो हरे हुए भैया। पता नहीं का भा, केहके नजर लाग गए, तुझे बताई थे भाई, हाँ। अब की हमार कटहर नाहीं फरा। और तोरे फरा है तो तू झूठे नाव नाहीं लिहो। नहीं, नहीं, ले जाओ भैया। ले जाई? हाँ, हाँ, ले जाओ आप। असना ले जाओ। हाँ। असना ले जाओ। कौन, कौन से? एक दिन ये बनवाऊ बढ़िया। अच्छा। हाँ। तो खावा जाए। बैठ के कुरकुरे दू जने खावा जाए। नहीं, ठीक है, आवा जाए। अरे नहीं, यहाँ लड़कवा खाई नथिया हमार। अरे ये बिल्कुल। हाँ। अरे पागल तू तो खाबो, तू तो खाबो। हाँ। ये बनवाओगे तो हम आदेश दीन जाए, बनवाइबे भैया। अगर इधर जैतरामपुर तुका दिखाई पड़ी है तो तुसे बताई जाई थे करिया भाई। हाँ। उनका डांट समझाई दिए। अच्छा, अच्छा। अब कह दियो अनीत ना करे, ठीक से रहे। हाँ, हाँ, नहीं, महाराज ये चिन्ह पे रहे। हाँ, यह का जान लियो। जाओ तू, हमहू जाई थे। अच्छा। हाँ, बनवाओ कौनो दिन बढ़िया तो बैठ के खावा जाए। जब आप आ जाओ। हाँ, ठीक है, जाओ। हाँ, जाओ, जाओ। बड़ा बढ़िया कटहर फरा है। ओ बड़का भाई। हाँ भाई। बड़का भाई। हाँ। आओ, हियाँ आओ। हियाँ आओ, तू हमरे लगे आओ। और बैठो आज। बैठो आज, बैठो। ये बताओ। ठीक से बैठो, अपने द्वारे बैठा हो, कौनो हमरे द्वारे सकुचात हो। ठीक से बैठ जाओ। पूत हमरे ड्यूटी कइ के आया है ये। हाँ। हाँ? हाँ, कइ के आया है। इनका रुपया ना दिए के चाहिए हमरे हाथ में? दिए के चाहिए। हाँ? दिए के चाहिए। हम जिंदगी भर कइ के खवावा, मरे जाई थे करत करत। हाँ। इनका रुपया ना दिए के चाहिए? रुपया दिए के चाहिए। अकेले कटिया काटा है। हाँ, बारे। हाँ? अकेले बोरी खवाई थे। अकेले बोरी खवाई। आवे न चाहिए इनका, न चाही न चाहिए। चाही, चाही। हाँ? चाही, चाही भाई। इनका मेहरारू पट्ट दे फोन किहिन, चल दिहिन ये हुआं से। कौन? तनी भर घर मा टुन्न पुन्न भारा तैसे आई गए। हाँ। अब आए हैं तब से बोले नहीं हमसे। बोले चाहिए। हमसे नहीं बोले। बोली है भाई, ना बोली है, कहाँ जाए? का बताई तुमसे हम? खेलुहन काहे परिया है भैया? हाँ। खेलुहन चक्कर मा परिया है। हाँ। अरे खेलुहन चक्कर मा परे मजा। कुल बात इनके ससुराल वाली सुनत हैं। हाँ। सार जौन कहि दे, ससुर जौन कहि दे हैं, सास जौन कहि दे हैं, भाई मानते भैया हमें। नहीं, नहीं, तो हर बात माने के चाहिए। अरे हम कौनो अनीत रस्ता बतइबे? अरे तुका पढ़ाएन लिखाएन, बियाह किहन, गवन किहन। हाँ। हैं? हाँ। यही दिन के खातिर। अरे नहीं भाई, अपने जौन काम खुल जाए घर के, तो बहुत आगे। भौकाली भाई झगड़ा होइगा हमार। हैं? लाठी चलत बचा है, इनका पूछे ही ना चाहिए जाए के। पूछे के चाहिए। हाँ, कि बप्पस काहे बाझे रहे हो? काहे बाझे रहे हो? तो ये हमार बैलकी बाद में किहिन पूत हमरे। देखा ऐसे द्वारा बैठे रहन। ये पहले गए हैं दौरी के, भौकाली का दादा दादा कह के खूब खिलाई उनका। खूब खिलाई ना। कामे हम अइबे बिगहा हमरे पहियो की भौकाली के रम। सही बात बतायो। तोहरे पहिए, तोहरे। हाँ? तोहरे पहिए भाई। अब ये कुल आग लगाइन चैतराम पूत। चैतराम पूत झिनकन। हाँ। झिनकन पूरे गाँव नचाए बहाए दिया था। यही काम है। हाँ, मरे मिट गए। चैतराम राखिन का कुछ रहिगा? बहुत ऊबा रहन, तो हम कहा चली, बड़का भाई लेके बैठी चले कुछ देर। हाँ, हाँ भाई, जो घबरात है। और आपन हाल चाल बताऊ। सब ठीक है। ठीक हो? हाँ, सही। तर तबीयत कैसी है? ठीक है, तर तबीयत अच्छा है, तो दर्द गांठी में आवत है। अरे तो उमरिया होत ही अब, हाँ? हाँ। यह उमरिया भी है, सब सताइबे करी। हाँ, हाँ? हाँ भैया, है सताए है। जिंदगी भर करो परिवार खातिर सब। हाँ। और कोई नचाए वाला नहीं है। नहीं। सौआ होत है तोहार? अरे सौआ का होत है, पुरनिया हो जाओ तो वह है, हाँ। घराओ चार बाजी तो एक बाजी कोई सुनत है। एक बाजी कोई सुनत है। आय? और इनका सबका खातिर जब पाला गा है। अरे, मरी मिट्या। अरे, दिना भर ये सब बकावत रहे, दिना भर गोहरावे, दिना भर बोले के पड़े। ना जाए, नाहीं बोले के मन नाहीं, तर तबियत खराब रहा है, बप्पा, बप्पा खटिया के पीछे आगे लाग रहा है। और कहा बप्पा, तबियत चाहे जतना खराब रहा है, उनके खुशी मारे बोले के पड़े। बोले के पड़े। आय? बोले के पड़े। अब आज वक्त है कि हम सबे 10-20 चक्कर गोहराई थे, निकरे के राजी नाहीं है घर से। हाँ, निकरे तो का हुआ? चिर्री पड़ा ये मेरे पूतल पर, चिर्री गई पर। चार चार जने हमरे हैं, तीन जने आपन मेहरारू लेके चले गए, एक जने ये है, ये हियाँ रहा थी, 15 दिन हियाँ रहा थी, 15 दिन नैहरे रहा थी। भैया आया है, लेके जइहैं छोड़ अइहैं, अभी दसों दिन नाहीं भा आए उनका। फिर हम वैसे रखी करी। फिर हम इनका बूढ़ा करे, खवावे, हम आपन गाय गोरू खेत पात देखी, गल्ला तैयार हुए, चापे घर भर, हम खेत पात सब अब गल्ला ही उठवाए दिया। गल्ला ही उठवावे पड़ी। हाँ। नाहीं हिम्मत। और ये गाय गोरू सब हटाए दिया अब हम। नहीं, ना हटाओ। हाँ? अबही ना हटाओ। का करी हम? अरे, वहीं बाझा रहा जाई तो यह समय बूढ़ा दिन भर देखी थे, दही दूध सब सिरज के धरत ही, घिउ इकट्ठा करत ही, बिना घिउ के रोटी नाहीं कटत ही। हाँ, कहना, घिवा दे दो हमका। हाँ, घिवा लगाए, काहे घिउ नाहीं लाग? गलती से अगर नाहीं लाग, तो काहे नाहीं लाग? ये क्या खातिर करकट कर दिया है? आय? हमरे मुँह पेट नाहीं है? है का? हम घिउ के रोटी नाहीं खाए सकी थे। इनका सबके खातिर सिर बटोर धरा। जाई थे चैतराम पूत का गए नहा तो बहिन हियर है, मिले नाहीं, भेटाने नाहीं, उनका मारा है चार छह डंडा, छपकी लिए रहे। हाँ, वही से दिए ना। लेकिन दुखो भा कि गाँव लड़िका आय, अस काहे काम करत कि मारे पीटे के पड़त है। अरे हाँ, बीमार। जवन कमवा हम करी थे सुकुली, उनके बाप चैतराम का करे भरे के रहा। हाँ। शुरू से अगर मारे पीटे होते, तो आज यही मेर होते हुए? ना होते। बच्चन का अनुशासन मा रखा जाता है, उनके ऊपर नजर रखा जाता है। हाँ। तो दुई परानी मुँह मा मुँह जोड़ के घर मा बैठाओ, लड़के चाहे जहाँ जाए। नहीं, नहीं। खाली उत्पात करत है, अनुवाद करत है, यही करत है। सोचा रहा, ठीक ठीक रहिए, हम ही सबे कौनो मदद कर देबे, कहूँ से रंगी जइहैं भैया, बियाह होइ जाई, हरदी लाग जाई। हाँ, बियाह होन दुर्लभ होइ जाई। अरे दुर्लभ होइ जाई। हाँ। मनई बियाह हो जाए, जेके सब कुछ भला चुना नीक सूख देखे हो ही राजी नहीं है। वो समय चली गए, हाँ। बहुत सोच समझ के रही, तेके बियाह हुई। अब तनी भाई बियाह के नाम ले ले, बहुत खुश होते हैं, दादा हमार बियाह होई, दादा बियाह होई, हम जगह था। हाँ, ठलुआ बियाह हो जाए, और कोई नहीं, हम ना हुए दिया। अरे नहीं। हम ना हुए दिया बिल्कुल। अरे जीवा ना मानी तोहार, करे के पड़ी तोहका। यही था द्वारे तरफ, और तू खाओ पियो कुछ नहीं। अब सही से नाश्ता पानी होई है। अरे अब खालचिया में होती। हाँ, होई तो है, मतलब तो नहा वहा तो भोजन वोजन होई। हाँ, नहाए लीन करो सौकेरे, और जाओ भोजन पानी करो जाए, हमहू चली था द्वारे तरफ। हाँ, फिर आइब तब हाल चाल होई, मौका लागी तो आयो द्वारे तरफ। आई भाई, भाई, हाँ। आई भाई, हाँ। भाई, भाई, भाई। जाई था भाई। मिलो फिर। हाँ, आई भाई। हाँ, आई भाई। आई भाई। का बताई? कहाँ रहा भाई? अरे, हियाँ रहा भाई। आय? हियाँ रहा। दिना भर कमवा में बाझा रहा था। मौका ही नहीं मिला। आय? मौका ही नहीं मिला। मौका नहीं मिलता, मौका निकालो। हाँ। सुन लियो। हमार बात सुन लियो, मुँह बाद में पोछो। अच्छा। थुनिया थमरा जौन है, वो का सब पढ़वा लियो अपने खेत के। हमरा बल पर ना रहे। हाँ, हम के, हाँ, वही घेर ले है, वही बहाने हमरो बच जाई। अब की भाई हो, हम आपन रखाई। ऐसे बगले तोहरे सब कम चली, चाहे बियार बोलो, चाहे धान बेचे जाओ, हम ताका बनाओ। अरे नहीं आ सकता। हाँ, ताका बनाओ। देखे रहो हमरो। देखे रहो तब, लगाओ भर्ती, लेके आओ उतार। हाँ, तो लगाई। ज्यादा चार चार कोठ बांस तोहरे लाग है, एको बांस कबो हम होई दी है? काहे नहीं दी है? अब तो पता ही नहीं, तो काट लाओ तुम। काट लावे चाही, तो अब की काटब। काटो। अब की काटब। हाँ, तो काटो। रोक्यो ना। ना रो। हाँ, ध्यान रख्यो अपने बतिया। हाँ, हाँ, ध्यान। हाँ, जाओ फिर, जाओ फिर भेंट होई। हाँ, जाओ, जाओ दादा। ओ बाबा, खेतवा जोता था, पैसवा दे दियो। पैसवा दे दे? खेतवा जोतवा था अपने बाप से मांगा। बाप से रुपया मांगो, बाबा कहाँ से दिए दादा? कतरा जोती? जोतदारी? हाँ। अभी तक गायब कहाँ रहो भैया? खेले गए ना। खेलत हो तू। पढ़ाई लिखे के उम्र में खेलत हो तू। हाँ। तनी लोअर। हाँ, तू यही मेरा। हाँ, यही में है, तू कपड़ा फाड़ था। 4 बार गिरा रहा। जाओ अपने बाप से कहो जाए, रुपया दिया, 500 रुपया निकाल के दिए। जब वही ना दिया है, तब आयो हमरे लिए। जाओ, अपने बाप से मांगो, यही लगे जाओ, यही लगे जाओ तो। दादा रे दादा, रुपया हम दिए।